रूपा, बोलतू काहे नाय बच्ची? का भवा तुहैं? पता नहीं का होइ गा हमरी बच्ची का अचानक। अबहीं नीक नीक रही, कैसे अचानक बेहोश होइ गई, चक्कर आइ गए इनके। हे भगवान, का होइ गवा बिटिया का हमरे? बच्ची, ये रूपा, अरे बोलतू काहे नाय बच्ची, बोला त का भवा? ए अम्मा, घबरा ना, अब हम डॉक्टर का बलाइत है, डॉक्टर अइहें, सुई उई लगा दिहें, ठीक होइ जइहें। जानती है अम्मा, ऐसन बताई दइहें का भवा का ना इनके, काहे के चक्कर आवा, बेहोश होइ गई। आया पतोहू, फोना लगाओ तो बहिनी, डॉक्टरवा के लगा, देखा त कहाँ बा डॉक्टरवा। आ देखत हमरी बच्ची का का भवा आखिर, काहे का चक्कर आवत बा, का भवा आखिर, बेहोश होइ गई जवन। हेलो, हाँ डॉक्टर भैया। अरे भैया कहन, अब तो तनकी देख लेते, हमार नंद एक जनी बीमार, यहाँ बहुत तबीयत खराब है, बेहोश होइ गई, पता नहीं का भवा बाटे। अब तो देखा तो। अच्छा, कितनी देर में आवत है? आवत है अब थोड़ी देर में। चला ठीक है डॉक्टर भैया, तोहार इंतजार हम करत ही, जल्दी आवे के कोशिश किहा मोर भैया। हे अम्मा, परेशान ना हो, बस अब डॉक्टर अउते होइहें। जानती है अम्मा, अब अइहें दवाई दे दइहें, सुई लगा दइहें, अब देख लइहें का भवा का नाय। जानू? ठीक है पतोहू, आ जाते डॉक्टर तो भले रहते बहिनी, देख तो लेत हमरी बच्ची का का भवा का नाय। आ गए भैया डॉक्टर, ले चलो, भले आ गए भैया, देखा तो हमरी बच्ची का का भवा, आखिर कैसे तबीयत उनके खराब होइ गए। हाँ, हाँ, भाभी जी, चिंता मत करो, अभी मैं देख लेता हूँ इनको क्या हुआ है, क्या नहीं हुआ है, ठीक है? हाँ भैया, नीके देख के बतावा तो, बुखार उखार तो ना बाय? देख लिया भैया, बीपी ऊपी तो ना लो होइ गए बाय? नहीं तो बीपी ऊपी लो होइ गए हुए, ऐसे चक्कर आवत हुए, गर्मी बहुत ही है भैया। अरे माता जी, तुम्हारी बेटी की बीपी ऊपी नहीं लो है, तुम्हारी बेटी एकदम स्वस्थ है। काहे भैया डॉक्टर, तबीयत इनका खराब बाटे का? ये जान के पहुड़ी बाटी का? आए भैया, जब एकदम ठीक ही हैं, तब अचानक कैसे गिरी, बेहोश होइ गई? अरे माता जी, तुम नहीं जानती हो तुम्हारी बेटी हैं, ये कहाँ आती हैं, कहाँ जाती हैं, कैसे रहती हैं। तुम्हारी बेटी माँ बनने वाली है, ठीक है, इसीलिए इनको चक्कर आया, गिरी, बेहोश हो गई। तो ये तो घर की इज्जत है, हमारी घर की इज्जत को माटी में मिला के रख दी हैं। ऐसे करना चाहिए बेटियों को? हम तो पहले जाना ही नहीं, नहीं मैं यहाँ दवाई करने आता ही नहीं। ठीक है, कितनी बड़ी बेइज्जती, कितनी बड़ी बदनामी की बात हो गई, क्या बताएं अब हम। लेकिन चलो कोई बात नहीं है, जो हुआ सो हुआ, इनका ख्याल रखना, इनका ध्यान देना, ठीक है। अब जो हो गया तो हो गया। थोड़ी कमजोरी आई है शरीर में, इसीलिए चक्कर आ रहा है। हरी सब्जी वब्जी ला के खिलाओ, ताकत का कुछ खिलाओ, खिलाओ पिलाओ, उसमें उतने में खून हो जाएगा, ठीक हो जाएंगी। अब मैं चलता हूँ। अरे हे रूपवा, ई हम का सुनित है रे? ई त केकर पाप लइके बैठी हस? अरे बोलती काहे ना रे डाइनिया? जा पपिनियऊ, जब तक तू खाए ना लेबू तब तक छोड़बू ना। अरे बोलतू काहे नाही? बतावा। अरे अपने भाई बाप का कहूँ इज्जत नाक लिहाज छोड़ू, कहूँ गाँव समाज में बोला लायक रह गए? मारू तू इज्जतिया माटी में मिला दिहू। जा। ए अम्मा, परेशान ना हुआ, बहुत घबरा ना। अब बिट्टी का इतना गुस्सा ना। तू जा बाहर, अब हम रूपा से पूछित है, ई का भवा, कैसे भवा? जानती है अम्मा, तो गुस्साने से मारे गरियाए से कुछ लौटे के नाय बाटे। अब तो जौन भगवान डारे हैं, ओका तो अपने सबके काटे कटे। जानू अम्मा, बहुत परेशान ना हुआ। अरे तोहार नास होत बाय हरामजादो, तोहरे यस ना इज्जत लिहाज रही। यका सब करे से पहिले तू मर काहे ना गयू? मर जातू तबले संतोष कइ लीत। ई दिन देखे से तो फुर्सत पाई जाइत। का कही का ना कही, हमरे तो कुछ समझ में ना आवत बाय, हम का करी? यका हम का करी कि तो गला घोट के का मार डाई। ए अम्मा, तू तो शांत होइ जा, तू तबे भले रहा। तू तो और मरबू गाँव समाज में जात जनुआ के कुल धाई देबू। इतना जोर जोर बरबराती है, बिगड़ती है। जवन काम आसानी से, सहूलियत से पूछबू होइ जाए, उ गुस्साने से हुए, बतावा। तू जा बाहर अम्मा, अब हम पूछित है रूपा बच्ची से, इनका आखिर का भवा है, कैसे कहाँ से का किही है। बतावा बच्ची, तुहे तो पता ही बा तू का केहे बाटू, का ना केहे बाटू। अब एका सब छुपावे से कुछ हुए हुए ना, कौनो फायदा ना बा ए बहिनी। अब तो सब केहू तोहार चोरी पकड़ लिहिस, आ सब केहू जान गा बाय। जानू बहिनी, जानतिया कि हम छुपा लेबे, तो बहुत बड़ा अच्छा काम कइ देबे, तो छुपाए से कुछ नहीं कइ सकतू। साफ साफ हमका बतावा, जानती है रूपा कि तोरे पेटे में जौन बच्चा पलत बा, केकै आटे, केकै पाप तू पालती है अपने पेटे में? आय बहिनी? हे भौजी, हम तुसे का कही, का न कही भौजी, ई बच्चा तो सूरज जी का आय। जानती है भौजी, उन्हीं के बच्चा आय भौजी, सूरज जी के। का कहू, ई सूरज जी के बच्चा आटे? ई का कहती है? आय रूपा, लेकिन अब तो 4 महीना बीत गा बाटे। जब ई ऐसे बात रही, तो तू हमें पहिले काहे नाय बताऊ? तुका बतावे के नाय रहा? ये भौजी, जब एक दाई शादी पड़ी रही अपने रिश्तेदारी में, घर के सबही चला गा रहा रिश्तेदारी, घर में केहू नाय रहा कि केहू रहा हुए, हमही अकेले घर में रहेन बस। वही दिन हमसे आवा रहे सूरज मिले। हे भौजी, हमसे गलती में बहुत बड़ी गलती कइ देहेन। वह शायद पे हम ना जानेन कि हमरे साथे ऐसे हुए। सूरज तो हमसे वादा कइ के गए कि जाते ही हम अपने घरे अपने अम्मा बाबू से सबसे कहबे, हाँ लइके अउबे, हम शादी के दिन धरउबे, शादी तोरे साथे करबे, और हम केहू के साथे शादी न करबे, तुहैं छोड़ के। रास्ता में जात के समय एक गाड़ी से एक्सीडेंट होइ गा भौजी, हाँ, सूरज घरे ना पहुँच पाए, सूरज खतम होइ गए। हे भौजी, तब से सूरज के पाप लेके हम अपने पेट में बैठी है, केहू से नाय बताएन कि केहू से हमें बतावे की हिम्मत परी हुए भौजी। जानती है? चुप होइ जा या बहिनी, चुप होइ जा। अब तो जौन भवा तौन गलती में भवा, जान के तो कुछ किहू ना कि जान के किहू। ना जान में अब तोरे साथे होइन गवा, तब का करबू बतावा? और सूरज का जानिन कि हमरे साथे ऐसे होइ जाए, वही तो यही दुनिया से तुका छोड़ के चला गए। और तुहू ना जानू कि हम ये करमवा करता है, हमरे साथे ऐसे हुए, नहीं तो आज का करे केहन हुआ तू। तू जाने के मतिया मारी रही ही एकदम से, मुला चला जौन भवा तौन भवा। अब एका सोचे के बाय कि आगे का करे के बाय। ये भौजी, हमें माफ कर दिया भौजी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई कि जौन तू सबका हम कहूँ बोले लायक ना छोड़े है भौजी। तोहर सबका सर नीचे होइ गए भौजी हमारी वजह से। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई भौजी, हमें माफ कर दिया। ये रूपा, चुप होइ जा, चुप होइ जा, एकदम शांत हुआ, अपने आप का संभारा ये बहिनी, का करबू अब? ये अम्मा, परेशान ना हुआ, चिंता ना करा। जानती है अम्मा, रूपा के साथे तो भगवान पाहिन बहुत गलत कइ देहे बाटे, और जो अपना से भाई गलत कइ दीन जे रूपा के साथे, तो जान लिया कि बहुत बड़ी दिक्कत आइ जाए अम्मा। रूपा बहिनी के पेट में जौन बच्चा बाटे, ई बच्चा सूरज के हुए। जानती है अम्मा, भाई सूरज के एक छोट भाई बाटे। जानती है अम्मा, ई बात चल के उनके घरे उनके माई बाप से कहवा जाए सूरज के। होइ सकत है सारी सच्चाई बताए के बाद में कुछ ना कुछ तो काम आगे निकलिन जाए। आय अम्मा, पूरी सच्चाई जाने के बाद में का पता अपनाइ लिए रूपा का और सूरज के बच्चा का। ये अम्मा, अब थोड़ी देर का तू ही सोचा, अब ना जाबू उनके घरे आपन सच्चाई बतावे तू, तो माना दुइनो से तो गलती भई नहीं है, लेकिन दुइनो गलती की वजह से वही दुइनो के साथे एक जान तो और जुड़ी बाय। ये में बहुत दिक्कत आई है अगर ना बतावा जे तो। जानती है, ऐसे बताउब जरूरी बाय। ये दुलहिन, का बताई बहिनी, हमरे तो कुछ समझ में ना आवत बाय। अगर तोहर बाबूजी जान जइहें और गाँव देश के मनई जान जइहें तो का कहिहें बतावा? हम का करी, का ना करी हम? ये अम्मा, तू परेशान ना हुआ, तू चिंता ना करा। जानती है, हमें तो पहले अब सूरज की महतारी से बात करे के चाहिए। जानती है, अगर सूरज के महतारी मान जाती हैं, तो बाबूजी का तो हम मना लियब चुटकी बजाए के। जानियो अम्मा, बिहाने हम सूरज के घरे जाबे और सारा सच्चाई सूरज की महतारी से बताउब। जानती है अम्मा, अब उनका अपनावे के पड़े, बिना अपनाए उनका छुट्टी नाहीं बाटे। ठीक बा या दुलहिन, जब तोहार इच्छा बा जाए का, तो जा, चली जा। पता कइ आवा, देखा का कहत ही सूरज के महतारी। अगर मानदारी करत हुए, तो भाई सूरज के एक छोट भाई बाय। आय बहिनी? तो बतिया हम कहत हई अम्मा, का करे गौगाई कीन जाए, अपने में समझ लीन जाए सबही, सही ना रहे। ठीक है पतोहू, जब तोहार मने कहत है बहिनी, तो जा पता कइ आवा, देखा तो का कहत ही सूरज के महतारी। ए अम्मा, अब तो सब कुछ तोरे हाथ में बाय, जानती है, तुमसे हम जवन कहा चाहत ही, तनिका ध्यान से सुनियो। जानती है अम्मा, हमरे घर का इज्जत तोहरे हाथे में बाय अब। हमरे ननद का इज्जत तोहरे हाथे में बाय। अब तो तू ही का बचावे के बाय। तूहे छोड़ केहू और बचाए ना सकत उनका। ये बहिनी, जब ऐसन बात रही, तो तू अबहीं ले काहे ना बतायू? हाँ बहिनी, अरे हम आपन बेटवा तो खोए देहे ही, दिन दिन तो रौतिन यही अपने बेटवा के चक्कर में, लेकिन हम अपने बेटवा के आखिरी निशानी ना खोवा चाहत ही, जानती है? चिंता न करा, हम आजे अपने बेटवा के लगे छोटके के फोन कइके अब बुलाउब अपने गौरव का। अब पूछब उनसे कहिया आवत बाटे घरे, तो वही लागे तोरे ननद के शादी हम अपने छोट बेटवा के साथे कइ लेब। जानती है बहिनी, सब कुछ खोए सकी थी, लेकिन अपने हम सूरज के आखिरी निशानी ना खोए सकी थी। ये बहिनी, ये अम्मा, तू आज हमरे साथे बहुत अच्छा काम किहू। हम तो डरान रहेने कि का जानी तू हमरे ननद के अपनाओ कि ना अपनाओ, लेकिन ये अम्मा, तू तो हमरे ननद का अपनाए लिहू, बहुत बढ़िया किहू। नहीं तो हमार ननद कहाँ मुँह देखावत, आ कौनी धरती हमरे सबई लइके समाइत अपनी ननद का। बतावा अम्मा। ये बहिनी, का करी, हमार सूरज बेटवा जान लिया कि हमरी ताई हमार हीरा रहे। जब से हमार बेटवा हमका छोड़ के दुनिया से चला गए, तब से हम अपने बेटवा के ताई दिन दिन बिलखित है, रोइत है। तो हम ना चाहित है जानबूझ के अपने सूरज के आखिरी निशानी का खोए दी। जब तोहरे ननद के अंदर पेटे में हमरे सूरज के आखिरी निशानी पलती है, तो हम अपने घरे जरूर लाउब आपन पतोह। चाहे हमरे बेटवा के आखिरी निशानी, चाहे नातिन हमरे हुए, चाहे नात हुए, हम जरूर अपनाउब। जानती है बहिनी, हमार बेटा बहुत तोरी ननद से प्यार करत रहा। ओकरे बारे में हमसे सब कुछ बताए रहे कि अम्मा हम उनसे शादी करबे, अम्मा हम उनका अपन दुल्हन बनाए के घरे लाउब। बहुत प्यारी लड़की बाय, लेकिन का करी ए बहिनी, सपनवा चकनाचूर होइगा। केकरी ताई आई तोरे ननदिया क हथवा मांगे, मारे वह के ना आवत रहन, लेकिन जब आज तू आइ गयू तो हम जरूर हम अपन पतोह अपने घरे लाउब, जानती है? अच्छा ठीक है अम्मा, फिर हम जात ही आए, जस हुए सब बताऊ, ठीक है? ठीक है बहिनी, जा अपने गौरव से बात करबे, जैसे हमार बेटवा गौरव कहिए वैसे हम करबे। अब बताऊ तू कब फोन कइके, जानती है? ठीक है अम्मा, बतला लियो, देखा का कहत है। ये अम्मा, ठीक है, जब तू कहत यहाँ ना, तो हम शादी करे के ताईं तैयार रही। जानती है अम्मा, तुम्हें जैसे ठीक लागे वैसे करा। ये अम्मा, बस तू चिंता ना करा, हम कुछ ही दिन में अब एग्जाम दे के इंडिया पहुँचे वाला ही। हमार एग्जाम खत्म होइ गवा बा, बस हम अब घरे का आवत ही, बस एक दुई रोज के बाद। ठीक है बेटवा, अगर तोहार इच्छा हुए तो शादी किहा, ना तोहार इच्छा हुए तो कौनो बात नाहीं ना बेटवा, जबरदस्ती गटई दबावे वाली बात नाहीं ना। अगर तोरे जिंदगी में कौनो और लड़की होए तो कौनो बात नाहीं ना ए भैया, हम एक के जाति दुई जिंदगी ना खराब करबे, जाना बेटवा। ये अम्मा, जानती है, भले हम इतना दूर रही, लेकिन हम अब केहू से प्यार ना करीता है। तू जैसे कहबू, हम वैसे करे के ताईं तैयार रही अम्मा। जब तू कहत या तोरे मन का यहाँ, तो हम शादी करे के ताईं तैयार रही अम्मा हो। ठीक है बेटवा, तू जब 2-4 रोज में घरे आवत बाटे, तब आवा, तोरे आए के बाद जौन कुछ बात हुए हुए। आए भैया, हम तोहार इंतजार करबे, फोन रखित है। आज हमार बड़का भैया होते तो अपनी अम्मा कहा ना मानित, लेकिन आज हमार बड़का भैया ना है ना, सारी उम्मीद हमरे अम्मा का हमहीं से बाय, तो अपनी अम्मा का उम्मीद न तूरब कब्बो, चाहे जवन होइ जाए। अब हमरी अम्मा का जहाँ पसंद है, वहीं पसंद हमार बाय। अपनी अम्मा का बात ना काटब। समधिन, हमरे बिटिया से कौनो गलती भई हुए तो बहिनी हमरी बिटिया के माफ किहु। अपनी बिटिया के तरफ से हम माफी मांगत हई कि हमरी बिटिया के कौनो दुख तकलीफ ना दिहु बहिनी। हाँ ए अम्मा, जैसे हमार बहिनी हियाँ उनका सबही बिटिया की नाईं राखत रहेन, वैसे अपने घरे राखियो। ए अम्मा, जौन ना बने, जौन बिगड़े ओका बतायु। ए अम्मा, लेकिन दुख न दिहु। अरे समधिन, तू काहे परेशान अहा? अगर आज हमें इनका दुखै दियक होत, त का करे अपन बेटवा हम विदेश से बलाइत, हमार बेटा पढ़े गा रहा हुआँ। अपने बेटा के बलाए के तब हम अपने पतोह को लइ जात है, अपने नाती के अपने घरे। अब हम आपन लड़िका बच्चा अपने घरे राखब। अब जी केहू हमरे पतोहू का, हमरे नाती का नाजायज औलाद कहिस, खैर नाई ना, अपने घरे लइ जाब अपने पतोहू का, अपने नाती का, बढ़िया मुँह दिखाई करब, मुँह दिखाई के रसम करब। आ सब केहू आवा जाऊ, जानती है समधिन, नहीं तो कहाँ आई ना। आज तक का चाहे जी जौन कुछ बोलिस, तू सबही सुनू, लेकिन अब केहू हमरे पतोहू, हमरे नाती के ऊपर उंगली ना उठाए सकत। ये गाँव में, ये समाज में, यका जान लिहू। आ जे उठा दे, ओका खैर नाई ना। अरे अम्मा, अब आज से रूपा हमार पत्नी भई, आ हमरे भैया के लड़का हमार लड़का भवा, ठीक बाटे? हमरी मेहरारू के ऊपर जी उंगली उठाए दीस बगैर हमसे पूछे, ओके खैर नाई ना, बस। हाँ, तो ए बहिनी हरा, भैया हरा, ई हमार वीडियो तो सबका कैसे लग, कमेंट करके जरूर बतावत जाए। अगर हमार वीडियो तो सबका पसंद आवे, तो वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। फिर मिलब कोनो अगली नई कहानी से, तब तक के लिए भैया बहिनी हरा राम राम।